बैठ जा लप से। हाँ, ठीक बाटे भौजी। यही इज्जत हमारी का है। अच्छा लागत है अब? अरे पतोहू, रेडी भऊ कि नाई? जानत हू नो आज बिटिया के देखइ आवत हन, फटाक से तैयार होइ जा। हाँ अम्मा, रेडी है। रची, हम सभे गरीब है, नहीं तो गहना गुरिया लाद लेइत। अरे पतोहू, जाए दे, गहना गुरिया न रहे त का बिटिया के बियाह न होए का? काहे न होए अम्मा? उ त होबई करे, हमहू जानत हई। देखा पतोहू, इहे ओरौता बिटिया हवई, बियाह गवन होई जाए, ओकरे बाद जेतना कमइया आए, उ त बचबई करे ना। अब एकलौता तोहार आदमी खाली कमाता, हमरे जने अब जानत हऊ बैठकई धरई वाला हन, कमाते नाई। अउ खर्चा दुनिया भरे का, तेल 200 रुपये लीटर, सब्जी इतनी महंगी। हाँ अम्मा, सही कहत हऊ, महंगाई आई गई बा है। उहे तऊ ना। और ऐसा मनई के ना अच्छा कामो नाई मिलत। उ त हइये बाटे, चला कौनो बात नाई ने, जब बियहवा गवनवा होई जाए तब जेतना कमइया आए कुल बचे, घर दुआर बनवाई जाए, गहना बनवाई जाए, ओकर चिंता तू जिन करा। हाँ। और जानत हू, सादा सिंपल में बिट्टी क कइ दे, तैयार होइ जाए खूब निक के। का तैयार होइ जाए, एक्कई सूट बा है। अरे एक्कई सूट बा त का भा, उहे पहिन ले, और ज्यादा मेकअप वेकअप जिन करिही। लड़कवा सरकारी नौकरी करत है, ओका जेतना सादा लड़की रहे ओतना पसंद, और उ सभे बहुत बड़वारे घरे का हन। अच्छा, तब तो शादी होइ जाए, हमें सबके हर एक चीज मिले। और का ना, चीज मिले या ना मिले, हम त चाहित पतोहू बिटिया जहाँ जाए खुश रहे बस। हाँ, तब बिहान की न रहे, माई ई नाई ने, माई ऊ नाई ने, तोहू से कहीं भौजी ई भेज दे, ऊ भेज दे, ऐसन दिन ना आवे के पड़े कि नाई? नाही अम्मा, ऐसन जिन मनावा। हाँ, तो जा फटाफट उन्हें कही सादा सिंपल में तैयार होइ जाए, और तोहू मीठा पानी कुली के जुगाड़ कइले। गउँवा में से काल पाहुर आइ रहा, उहे फोड़ दुहू पानी पियाई दिया जाए। अम्मा, खराब बा है पाहुर साहुर। अब कहाँ से जाई मीठा आने, इतना पैसा नाई न जानत हू। अब उन्हीं से गुड़ खियाई देबू, बहरी मनई हन परदेस के ना, वो सब खुश होइ जइहीं। हाँ, तब गुड़ई दे देबै। हाँ, गुड़ दे देहू। तब जा बिट्टी के कह दे तैयार होइ जाए फट से। ठीक बा। हाँ, उनहू सबे तैयार होइ के अउतई होइहीं। हमार पतोह कितनी निक बा, एकलौती बा, बहुत समझदार बाटई। आन की नैया नाई, अब हाँ दूसरे के होतिन भौजाई करकराइ के धई नौतिन। हमार पतोह कूद कूद काम करत आटई। कह ले बेटा जल्दी सब कह दे तैयार होवई, हमहू खटिया मचिया लगाई ली। ए दीदी, दीदी हो। का भा भौजी? तैयार होइ जा, आ जात हन तोहे देखे बिदा। हाँ मम्मी, बतावत रही, ओसर सरकारी नौकरी वाले हन, तब ऐसे सादा सिंपल तैयार भई है, ठीक नाहीं लागत का? हाँ ठीक बा है, बताई दे रहिन का? हाँ बतावत रहिन कि तोहे देखे बिदा आई हैं। चला अच्छा बा है, सादा सिंपल रहबू ना तब पसंद करही। अबे हमार बियाह शादी करे के त मन नाहीं रहा, कब इतनी जल्दी हम इतनी बड़ी होइ गए पता ही नाहीं चला। अरे दीदी, एक न एक दिन जहाइन के बा है, लड़की के जन्म पाए है ना, लड़किन का दू दू घर होत है। हाँ, जैसे तू आई हऊ वैसे हमहू तो जाए के पड़े। तब का ना, अब राखे रहबो गाँव देश का कहे। सही बात हो, ताना मारिहैं सब जने। हाँ, कहीं करते नहीं है इन्हें, और करबू तू ना, कहीं मिलते नहीं है लड़के इन्हें। सही कहत हो भौजी। हाँ, इनके लड़की केउ पसंद ही नहीं करता। तब चला ठीक बा, ये पानी वानी व्यवस्था कैले ही हम। हाँ, ठीक बाटे, कैले ठीक लागत है ने, पसंद कैले ही हैं। अब वो सभे जाने, ठीक तो लागत है उहे। चला ठीक बा, तब जात हई ने। हाँ, हमहू जाई पानी सानी तैयार कइ दी। ए पतोहू। का अम्मा? चला लड़किया देख आई। हाँ अम्मा, देखा तो सुबेरे साड़ी वाड़ी पहिन के रेडी होइ गए, कुल काम धंधा खतम होइ गए बा। अच्छा, काम वाम कुल कई भऊ? हाँ, कुल कई चुके। और कहे है रामू काका की और कुल कई ले हैं, देख ले हैं ना। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक बाटे, चला देख ताक आई। और लड़किया हमार सुंदर बटबे किहा। हाँ, और सुंदर। वैसे लड़की चाहे। और तब का सुंदर के साथ साथ नौकरियो बाटे। हाँ, सरकारी नौकरी, हुआ। सरकारी नौकरी हमार बेटवा करत। हाँ, तब का। और ओकरे बाद हमें दहेजवा चाहे, लड़किया अच्छी चाहे। हाँ, अम्मा दहेजवा चाहबे करे। हाँ, लड़की अच्छी रहे और दहेजो हमें चाहे। ई ना देख लड़की उनकर अच्छी बाटे तो हम दहेज न लेबै। हाँ, तब का अम्मा, सही कहा। दहेजे में अब दुनिया मरत बाटे। हाँ, दहेजे में तो दुनिया मरते बा, तू हमारा बूढ़ो ना। ले न मनई दहेज त वैसे बियाह शादी कइ दे। हाँ अम्मा, समझ गए, तू दहेजवा लाइक मनबू ना। और का? सामान फमान कुल, गाड़ी फाड़ी कुल हमें चाही। हाँ, चला, उ तो चला, देख जा लड़किया, मांग लिहू जौन जौन चाहे। अब यही केवटानी में एक लड़किया के बियाह भा है, पढ़े लिखे नाई बा, लेकिन इतना पाए बा सामान फमान, गाड़ी साड़ी कि ओकरे उनके धरे के जगह नाई बा। हाँ, तू बहुत अम्मा घूमबो करत हू, देखि आवत हो। अरे का का मिला बा? देख न आओ, गई रहे ओकर पतोह, देखा इतनी सुंदर के बा, और ओकरे साथे साथे मार सामान फमान कुल गांजा बा ओकरे घरे में। हाँ। तो वही हमहू कहत हई कि हमें लड़किउ चाहे और दहेजउ चाहे। हाँ, ठीक बाटे अम्मा। हाँ, चलत जाई, देखि आई, हाँ? हाँ, जाई देवर जी से कह दे, हाँ, तैयार वैयार होई जाए। बेटवा से कह दे, हाँ। अपन तैयार वैयार होई जाए, अपन चली देखि आई। ठीक बाटे अम्मा। हाँ, जा। जल्दी से कह दे, तैयार होई जाए। अरे देवर जी, काव करत है आ? अरे तनी से काम रहा, वही करत है। अच्छा, हे देवर जी, रेडी होई जात्या। काहे? अरे तोरे बिदा चले के बा लड़की देखे। अच्छा, तो दहेजवा के बतिया उतिया करिन कि नाई? जब देखा तोहरे माई के लगे गए, उहो कहत हइन दहेज चाहे, दहेज चाहे, तोहरो लगे है, तुहू कहत है। अरे, तो ई जौन नौकरी पाए है, केथा बिन पाए है, यही बिदा न? हाँ, यही बिदे न। लागत बा तोहर यही से पेट भरी। लड़किया बहुत नगद बा। चार चक्का में फॉर्च्यूनर, 20 लाख रुपया, ई कुल बिले शादी होए। हे देखा, तू एक तो इतना करिया है यार, अनिहारे में खड़ा होई जाबा तोहे दुल्हनिया तोहर खोजिन पाए। काहे के हमारी चटही का? हाँ, चटही का। जैसे उ न देखे तुहे, तू इतना करिया, तुहे करियाई, तुहे फॉर्च्यूनर और 20 लाख रुपया कैश मिले, घंटा मिले, कुछ न मिले तुहका। तो हमार पैसो ना देखत हईन? हाँ, सरकारी नौकरी बा यही बिदा इतरात है न। ई कुल मिले तो हम शादी करब, नहीं तो जा, तब ना करब। आ देवर जी, लड़की अच्छी होए चाहे, तू बतिया समझते ना है यार। अरे अच्छी रहे, गोर रहे, कैसे रहे। हाँ, घूंघट में के देखा था ना, हाँ। चाहे ऐसे रहा है। हमें पैसा से मतलब बा खाली। पैसा से मतलब बा, तब जब पागल सन कहीं मिल जाए ना, कहूँ उठ बैठ ना पाए समाज में, तब तोरे समझ में आए। का उमरिया भाई हमार, बार झड़ जाए तब हमार शादी हो जाए। हाँ, तोहार कुल झड़ जाए तब तोहार बियाह हो जाए। नौकरिया के पावर बने। हाँ, नौकरी के पावर तो हबे किया। अच्छा, चला फट से रेडी होई के आवा, ठीक बाटे? हाँ, तो चला बतिया ल पैसवा के, तब हम रेडी होते फटाफट चली। पैसवा चला वहीं बतियाई लिहा, जना यहीं से फोन मिला के पहिले पूछ ले का पैसवा देबू कि न देबू। तब जा रेडी होई के आवत है। ठीक बाटे, आवा फट से रेडी होई के। जा। चली रेडी होइली। बिछाई देई चदरा उदरा खूब बढ़िया के, हमार समधिन आवत होइहीं, आखिर ही पे बैठी ही। भल भई से हमरे चदरा नाई रहा, गए परोस से मांग लिया, यही तो बार आन परोसी हमार नगद हन। एक दइया कुछ कहि देत, पहुँचाई जात हन तुरंतई। अब चदरा चुदरी हमरे त रहबे किहा, लेकिन फटा रहा, वहाँ डाल देत, कहतिन, "ला, इनकर एक निक चदरा नाई ने।" तबई कहे पड़ोसी के, "दई दे, तू हमरे कामे अबू, हम तोहरे कामे अउबई अपन।" अरे बिट्टी ताई। हाँ मम्मी, अबे आयन नाई क्या होस है? नाही बिटिया, अबे आयन नाई, देखत हऊ चदरा उदरा बिछौते रहे, तैयारी करत रहे। भौजी तोहर पानी दाना के तैयारी करता। अब इतना बड़वार है न, सबे हमके पहिले से पानी दाना रखे रहा, उतई मान जौने दई दे। हाँ मम्मी, अब सरकारी नौकरी वाला हन त बड़वार तो होबई करिहें। बहुत बड़वार हन बिटिया, जाबू तू रानी की नइये रहबू। इहे त हम चाहित है कि तू जा, कौनो चीज के तोहे कमी न होई, केहू के आगे हाथ न फैलावे के पड़ई। कहो मम्मी, जब बड़वारे घरे में करत हऊ तब तो खूब दहेजो लेइहें। अरे बिटिया, दहेज त लेबे करिहें, ओकर चिंता तू काहे करत हऊ? तोहार महतारी बा न, ना होए त हम आपन खेत बारी बेच के दहेज दे के बियाह करबे, तू ओकर चिंता काहे करत हऊ है? अच्छा। हाँ, ओकर चिंता जिन करा, ओकर बिना हम बाई न। टुकुलिया उचरत रही का? हाँ, उचरा जात रहा। अबे त हम लड़किया हबई करी, कब इतने बड़ी होई गए, पता ही नाहीं चला, हमार बियाह होए वाला बाटे। अरे बिटिया, देखा, बिटिया के जनम पाए हऊ त तोहे कतौ न कतौ जाइन के पड़े। बिटिया के कौनो घर ही नाहीं होत है, न ससुराल ओकर होत है, न मायका ओकर होत है। अउ देख तू ना, अपने परोसे में देखत हऊ, पूनम ऊनम के बियाह कई के गई हईन, उर्मिला उर्मिला गई हईन बियाह कई, केतना भोगत हईन। हाँ। गई हईन ससुरे में मारी मारी फिरत हईन, है दहेज नाई पाए रहीन, यही के नाते ना। त हम दहेज दे के बियाह करब, भल भई से पैसा कौड़ी चला जाए, खेत कियारी बिचाए जाए, हमार बिटिया त खुशी रहे। हाँ, मम्मी। ओकर चिंता तू जिन करा बिटिया, तू आराम से जा अंदर बैठा। वैसे बड़ा नीक लागत हऊ, सुटवा अच्छा लागत। हाँ, पहिने रहे सबेरवा त भाभी कहिन इहे पहिने रहा, बदलू जिन। पहिने रहा, जितना सादा सिंपल रहबू उतना ज्यादा नीक लगबू। हाँ, अच्छा करू, ज्यादा ओठ ओठ ना गुलाबी लाल कैलू, नहीं त कहीं इतना सजी हैं, जानत हऊ बड़वारे ढेर सजते संवरते नाई। हाँ। आ उनकर एक पतोहू बाटे बड़वार। हाँ। हाँ, यानी कि तोहर जेठान लागे, आए गोड़ ओड़ धइलू। अच्छा, ठीक बाटे मम्मी। और आदमी उ आवत आटे, सामने से देख ताक लिहू, बिटिया रची सांवर बा, लेकिन गड़हिया नीक बाटे। ठीक बाटे मम्मी, अब तू देखे हो तब त अच्छा ही होए। हाँ, हे देखा बिटिया, रंग रूप ना कुछ दिन के खेल है, ई कुल नाई कामे अउतई, आगे चल के पैसवा ही कामे आवत है। भल भैंस लड़के वरज के सांवर बा, देखे बुढ़ापा नाई है। देखत हू जे आजकल सरकारी नौकरी करत है ना, बुढ़ाइ जात पढ़त लिखत। लेकिन उ इंजीनियर है ना, नोएडा में काम करत है। अच्छा। 1 लाख रुपये पगार रहे है। चले अम्मी, तनी नगद रहे खाली बस। पियत खात नाई, ई बढ़िया बाटइ। अच्छा। कम से कम तोहे लथेर लथेर मारे त ना, ना। हाँ। देखा तू ही आन परोस से केतना पी पी आवत हन, बउरात हन। सही बात है। हाँ, केतना लड़किया कुछ रहे, रात के सांवर रहे, नाटा रहे, चले, लेकिन खात पियत न रहे बस। हाँ। ठीक बाटे, तू बिछाल त हम चली जात ही घरे में। बिटिया जा, जब कहीं भाभी त उहे पानी ओनी अपन लइके आऊ ना। ठीक। हाँ, बोलाउब तोहे। चली बिछाई लेई बढ़िया से, केहू कहि न दे कि पड़ोसन का चदरा हवे, नहीं तू ही भरे समाज में हमार बेइज्जती होइ जाए। चल राह देखत है, वो सबे कब आवत हन, बैठत ही तब से केतना जोहब। ए पतोहू, अरे हाँ, अम्मा। चलबू जल्दी से कि रात करबू? हाँ अम्मा, जानत हऊ अब नौकर चाकर का कुल काम धंधा समझावे के पड़त है ना। समझावे के पड़त है, समझाई दे और ओकरे बाद चला। बेटउआ कहाँ गए? हाँ, बोलावत है, आवत होइहैं ना। हाँ, जानत हऊ, रेडी सेडी होत है। हाँ, रेडी सेडी। जात है हाँ ना। चलाई। हाँ, अपन। ए देवर जी, आवत होइहैं अब, हाँ। हाँ। अरे चला जल्दी जल्दी चलत जाए, रात होइ जाए, ऐसे कहिए कि बरतियो रात के हाँ, अम्मा, जानत हऊ, इतना दूरे जाए के बा। तब का? अरे देवर जी, चलत हो, सजही नाई होत बा। सैटवा उहे सोचे का पहिन लेई। हाँ, एमा एकदम स्मार्ट लागत है। अच्छा लागत है। चला बेटवा, शादी कइले, जीवन जीवन अपन समझा कर। पैसा वैसा के बतिया करे? हाँ, पैसवा के बतिया किहे है। हे देवर जी, तू तो रेडिये नाई होत रहे, इतना मस्त रेडी होइ गया पैसा के नाम पे। हाँ। पैसा के आगे के जाए? और तब का, चला फट से निकल चला जा। हाँ, चला। चला। अरे माई, केतना खात ही ताई, जगह ही नाई बा। हाँ देवर जी, का करबो, कहे तो एक ठो चलते मन पहिले मेहरारू बुलाऊ। हाँ, हाँ, मेहरारू तो बुलउबे करब। तू मेहरारू बिदा बहुत पगलान है, चला तो पहिले। अरे चला, कब का जोहत रहे, आइ जात गन। आवा बहिन, आवा, आवा। हाँ बहिन, आइ गए। बैठे, बैठे। का करबू बहिन, घमवा बड़ा तेज। अरे अम्मा, पाँव लागी। अरे पाँव लागी बहिन। खुश रहा, खुश रहा। खुश रहा बेटा। हाँ। ए लड़किया हन? हाँ, ए लड़किया। अच्छा, हाँ। बैठत जा। हाँ अम्मा, ठीक बा। ए भौजी। का देवर? ठीक बा, ठीक बा, करबू कि लड़किया बुलाबू, फटाफट देखी। हाँ, चुप रहता, देखे बिना बहुत कूदा, अनजान आदमी है, तू तो लड़की देखे बिना दौड़ा है, पगला गए है का एकदम? तो केथा बिना आए है? हाँ, थोड़ा शांत बैठा, केथा बिना आए है, जैसे लागत बा कि तुरंत तुहें दिखाई दे लड़किए। और इन्हें देख के लागत आ, हमें गाड़ी देही, 20 लाख रुपये देही, या देखा, हाँ, कहाँ बैठा है। मड़हा सड़हा बाटे, देखत है घाम आइ गे बा, जना साड़ी से तोपे है, का करबे, यहीं बैठा है, गरीब तो लागत है ना। हम तो देखते ही है, तू देखबू कि देखत है, देखत है करबू। हाँ, अगर दहेजवा न मिले तब? तो ना करब ना। बहुत लोभी है तू। हाँ, बतिया, बतिया। हाँ, और अम्मा कुल ठीक ठाक बा? ठीक है चाहे बिटिया। कहो समधिन, बा खेत कियारी तोहरे? अरे बहिन, अब खेत कियारी बिटिया, खेत कियारी पूछ के का करबू? अब का तू खेत कियारी हमार लेबू? नाही, खेत कियारी त न लेबै, लेकिन कहाँ से देबू कुल दहेजवा हजवा? दे लेबै, बाटे हाईवे पे थोड़ा जमीन 10 फीट बा, अपन बेच बाच के करब, का करब? जानत हू बहिन, जेकरे बिटिया हइन, करहिन के पड़े। हाँ, उ त करहे के परे। अउ मड़ई कुरिया, ई कुल बाई, कुल मारी, देखत हऊ, लकड़ी ढिगरी कुल कहे हो। हाँ। साफ हऊ सुथरा ना करतू का सुन अगुआ बतान नाई रहन का? हाँ। हम त कहे रहे कुल बताई दिहे हमरे बारे में। हाँ। हाँ, कहे थोड़ा दहेज ओहेज लेही, हम कहे आजकल दहेज त सबही लेत आटई। और का? हाँ, हम कहे बिना दहेजे का त हम समधिन ना करब अपने बेटा। पहिले लड़की देख ल बहिन, हाँ। जैसन होए तब बताऊ। हाँ, त लड़की देखब समधिन, और दहेजवा लेब। उ त ठीक है, हाँ। दहेजवा जेतना समाज में चलत, उ त देबे करबे। हाँ, हाँ, पहिले बहिन तू लड़की देख ला। चला, ठीक। पतोहू, ए पतोहू, बिट्टी के कह दे पानी ओनी लेके आवे। का भा दुलहिन, बड़ा भुसुर भुसुर करत हऊ, लैटरीन लाग बा का? नहीं अम्मा, लैटरीन नाई लाग बा। बना बा हमरे पिछुआरवा, ई जिन सोचू कि नाई ने। हाँ, जानत है, जब लागित बताई देब खुदे, तोहे थोड़ी कहे के पड़े। चला देवरान आवत आटे, देख ला। हाँ, देवरान के देखे बिना त हम कब से उतावली, फोटो में देखे रहे, बड़ी नगद के हईं। हाँ, एक काम करा, आप सबे बतिया, हम जाई लियाई के आई ना। अच्छा समधिन, कॉलोनी पाए रहो का, बनवाए है लैट्रिन? हाँ, कॉलोनी पाए। कॉलोनी पाए। हाँ, तब में मिलत रहा, अब मिलत है। हाँ, अब मिलत है, भले आप सबे के तो दुई तल्ला बा ना? हाँ, हमरे सबके तो दुई तल्ला बाटे। अटैच लैट्रिन बाथरूम कुल बाटे, बढ़िया एकदम बाकायदे घर दुआर बना बा। अरे समधिन, होई जाए सदिये, तोहार बिटियवा जइही त आऊ देख लिउ त देखबै करब बहिन। हाँ। हाँ। ऊ का कहथन, मास्टर बेडरूम बना होए। हाँ, हाँ। हाँ ना? अरे, यही ना, चार चार जरे घर बा, मछलीशहर, जौनपुर, तब लखनऊ। का? हर जगह फ्लाइट बा। अरे बाप रे, हाँ। बढ़िया हूँ। बड़का बेटा वो तो नेवी में बा। हाँ। अच्छा, जहाजे में पानी वाले में रहत है? हाँ, जहाजे में रहत और बेटवा तू इंजीनियर है? हाँ, और कहाँ ड्यूटी लगी बा? नोएडा में। अच्छा, नोएडा में। हाँ, बताए रहे ना गुआराम कि वहीं नोएडा में बाटइ है, मॉलवा के बगलिया ना। चला, बढ़िया बाटइ है। बेटवा, बैठे, पानी दाना देखी, बिट्टी का कहत लियाई के आई लड़किया के ना। का लिया, हाँ, वो हम जाई बतियाई ली। हाँ, नहीं बेटवा, बैठे, यहीं बोलाई देत ही। ले आई के आवा समधी। हाँ। हाँ। हे देवर, तू कुछ ज्यादा नाई कूदत है या पगलाई गया है का एकदम से? देखा अम्मा, इनकर इहे कुल चाल नाई नगद लागत। अब का, वह बियाहवो बिचल जाए। तो जाई हम यूं ही बतियाई ली। हाँ, जाबे। कौन जरूरत में बतियाई ली? अम्मा, ये बहुत कूदत हिन। कूदबे करत हिन। हाँ, नदीगाड़ू पगलाई गए हिन एकदम। ए दीदी, दीदी हो, इहाँ आवा। का भा भौजी, आई गएन का ओसे? हाँ, आई गएन। हला, हला, पानी ले चला, अम्मा चिल्लात हइन। तोहई ले चलतू ना। अरे, लेहे चला ना, अब इही लगे देख ताक लेइहीं, अब फिर आइब का? लड़कियो आइब का? पता ना, अब हम नाई गए अब। चलो ठीक। ये तैयारी करता है, काल आए रहा पाहुर न लडुआ, तू है लेहे लेहे। चलो ठीक है बाटे तब तो। तब कहाँ अपने कुछ बटबई की है जौन देबू खाए पिए बदे। तब का ना बिट्टी जनते हो। चलो ठीक बा, तब चली। हाँ बा। अरे बहिन, आवत बिटियवा हमार। आव बिट्टी, आव। आवत हइन है। पानी। ला, पानी पी ले। ला, पानी पियत जा। और लड़कियो हमार देख लेत जा। हाँ, देखत हई अम्मा। ये उनकर मम्मी है। हाँ, गोड़ धइले बिटिया। खुश रहा। नहु गोड़ धइले। धइले नहु के। धइले, अब धरत है सब। लड़की देख ले जा, पसंद होए बताऊ। कायदे से बैठी रहे बिटिया। अच्छा पतोहू, एक चीज तोहार गलत देखाता। का? आदमी के गोड़ धरत मनई माथे चढ़ावत है, लेकिन तू ऐसे कही कि बस खाली गोड़ छुई के भाग लीन, फॉर्मेलिटी करत हऊ तू का तो। बिटिया, देखत हऊ, सब बड़वारे घरे कहीं कुल ध्यान देथिन, और तू धई के ऐसे कइलू नाई करू, माथे पे चढ़ावे चाहे ना। तो मम्मी, हम सोचे अब्बे हमार थोड़ी न बियाह हो गई, जौन पति परमेश्वर हो जइहें। अरे तो अरे जाए देबू तू सब। परसिंद होई जाबू, तू तो करबे करम ना। हाँ? गलती होइ गई, धई लई का फिर? तब तब का? अरे माई, रहे दे। ले। हाँ, देखत है। ऐसे माथा। ये हुई ना बात। पहले यही छुइन, तब यही छुइन, तब यही छुइन। अब शादी के बाद देवर चुप रहते, तू तो और पगलाई गया का एकदम। पनिया पी ले अम्मा तो। हाँ, ले अम्मा पनिया पिए। हाँ, पनिया पी। हमरे हियाँ की पाहुर बहुत फेमस बा। अच्छा। हाँ। जब केहू के बियाह गवन गाँव में पड़त है, तब आवत है। हे अम्मा। अच्छा, मजे के दिना खावे। हे अम्मा, देखा था उठा रहवा लड्डू दिहेन खाए पीता। जानत रहिन बड़वार घरे से आती काजू कतली उतली मंगाए के धरे के रहे ना। का करबू पतोहू, गरीब हैं ना, अब हम तोहरे घरा की नाई काजू कतरी कुल गांजा बाटे, तब जानत हऊ गरीब हैं ना। हाँ, तेते जिन बोला, बस सुन लेहत खराब लागे ना, नेवर लागे। तब का? अम्मा पनिया पी ले, ओकरे बाद बतावा, लड़की पसंद आई होई त बात आगे बढ़ाई जाए, लेब देब के बात कही जाए। ले देवर, खाए ले, ले। खियाई दे तू, हैं? अम्मा पियासी रहू बहुत। तबै ने समधी लखत रहे कि लेके आवे पनिया, जल्दी पी ले। आजकल गर्मी है, पियास लगिन जात है। हाँ। घमवा बड़ा तेज रहा है। पी ले। बेटवा लाइल तो हूँ पनिया पिए। हाँ, पिए। और पी ले, पियास लाग होए तो। चलो, समधी ने पी ले। बतावा बहिन, पसंद बा? हाँ, लड़की तो। हाँ, अम्मा, लड़की तो एकदम पसंद बा। निक बा ना? हाँ, एकदम निक है। एकदम सादे सिंपल में रखे है, तब इतनी निक हमार बिटिया लागता। हाँ। अब हाँ सजाए देब तो एकदम देवी लागे। हाँ, तब का। हाँ। हे अम्मा। देख लिहू पतोहू खूब। हाँ, हाँ, देख लीहे अच्छे अब बेटवा से। तोहू देख लिहू। हम देख ले। पूछ ल अम्मा, कुछ पूछे के होई त। खाना वाना बनाई लेथू बिट्टी? हाँ, कुल बनाई लेत। अच्छा, इडली डोसा? कुल बनाई लेत। अच्छा। पढ़े ओढ़े हऊ बिटिया? हाँ, पढ़े हई। कई तक? बीए फाइनल है। अच्छा। चला ठीक बा, यहाँ से बीए कियो, हम लोग एमए ओमए कराई देबे। बीएड उएड भी अरे कराई बीटीसी कराई दहू, चाहे बीएड कराई दहू, अपन टीचर एक नौकरी पाई, टीजीटी पीजीटी कराई दहू चाहे। हाँ, तब का। हाँ, आराम से डिग्री ले लेही, पढ़ लिख लेही, नौकरी पाई जइहीं। हाँ, तब का? तू घबरा जे। अरे बहिन, तोहे का बताई, भले कम पढ़े लिखे, लेकिन लड़कियन के खूब पढ़ाए है। अरे भले पढ़ाए है। अरे बेटवा, का बा? अरे मच्छर। अच्छा, हाँ भइया, इतना जंगल बाटे, मच्छर त रहबइ करे, दिना दुपहरियवा मच्छर काटता। अरे समधिन, ऐसा सोथा में हमार बेटवा बैठत हन कतौ। अच्छा, हाँ, इहो बात बा। रहत हन हरदम। नौकर चाकर लाग रहत हन, कुछ साफ सफाई करत हन, एसी में बैठत हन की। ए बहिन, अब दहेज ओहेज का बात कइ लिहा जाए। हाँ, हाँ। हाँ अम्मा, देखा अम्मा, जौन है कि 10 लाख कैश चाहे, हाँ। एक ठे फॉर्च्यूनर चाहे, हाँ। डबल डोर वाली फ्रिज चाहे, और का? और स्विफ्ट डिजायर चाहे एक ठे, हाँ। और अगर तोहन लोग के रहे तो एक ठे बुलेटियो दइ देहू, हाँ, चले। बुलेटियो अपन दे दे। हाँ, चला, कैश त ना ले जाबा ना? 10 लाख कैश चाहे, उ तो पहिले न बताई दिहे। ए बेटी, फॉर्च्यूनर कितने तक का आवत है? बहुत महंग मिलत है मम्मी। 35 लाख के आवत है। 50 के। 50 लाख के? का बा समधिन, काहे घबराई जात? अरे समधिन, हम सोचे रहे, देखा, हमरे 10 फीट बाटे हाईवे पे जमीन। हाँ। हम सोचे रहे बेचब, अब ओमे 20-25 लाख रुपये खाली मिले। हम सोचे 10 लाख कैश दइ देबै, 15 लाख में बियाह कइ देबै। इतना तक ताने रहे। अब हमें लागत आटे हमार हैसियत उतना नाइन तोहई सब भरे के जानू, ई बियाह त ना होई पाए। ए मम्मी, पहले हमार बात सुन। सुना ते बियाहवा पहले हन ले, ओकरे बाद हम संभाल लेब कुल। अरे बिटिया, रची रुचा होतइ त हनू लेती। यहाँ त दिमाग के ऊपर जात आटे, 50 लाख का फॉर्च्यूनर, 25-30 लाख के स्कॉर्पियो, स्विफ्ट डिजायर 10-12 लाख के, बुलेट 3 लाख के, 10 लाख कैश, इ त 2 करोड़ रुपया चला जाए बियाह करत करत। बियाह फान ला, ओकरे बाद कुल हम संभाल लेबे। कैसे संभाल लेबू बिटिया? हार्ट अटैक आई जे, किडनिये बेचबू का? उनके पगलवाए दे, बतियाते बतियाते कुल मना कइ दे। तू कहा पहले हाँ। पक्का ना? पक्का। अच्छा, चला, हमें चले मंजूर बा। चला ठीक बा, मंजूर बा त अपन हाँ, सही बात। मंजूर बाटे। हाँ। हाँ, गोड़ धरा सबके एक दइया। खुश रहा। हमर को ललाक बा, हम जाते कहीं क्या? जा, जा। अच्छा, जा कही आवा, जा। जाई बाथरूमो दिखाई दे। जा दिखाई दे। अरे अम्मा, बिट्टी त बहुत फॉरवर्ड हइन। हाँ, बिटिया त हमार छरफर बाटइ बहुतइ। हाँ, तब का, देखा त देवर का लाग रहा कोल्ला काथिन, चल हम तुम्हें बाथरूम दिखाई दे। सही कहिन ने बिटिया। हाँ, अब वो नाई जानता हन, अनजान आदमी हन, गई हन आपन बाल्टी साल्टी भर के पानी दइ देइहीं, देखाई देइहीं। अच्छा, पानी वानी नाई आवत का? अंदर पानी नाई आवत, चार ठे ईंटा धरा बाटइ, उही गोड़ रख के कराई के बा, बाथरूम नाई बना बा। समधिन, ऐसे त हम पतोह चाहत रहे। छरफर। छरफर, हाँ। अरे बहिन, वैसे ही बाटइ। हाँ। अब देखे, अब दूसर के हो लजाई के धंस जात है। हाँ। नहीं तो उनके कोल्ला लाग, अपन लियाई के गइन बाथरूम संडास दिखावई, पानी वानी देत होइहीं। तब का ना। रहे के बोना सब एक संगे, पानी दे चाहे जवन दे। हाँ, पानी अपन दे ले। तब का, पानी दे चाहे जवन मन हो तवन दे, चाहे जवन मन हो तवन करे। अब हमसे कवन तोसे उ बा? हाँ, समधिन, लेकिन बियहवा होइ जाए तब कराए कि पहिले ही कइ धइले? पता लग कइ लेहन आजकल के लवंडा लफाड़ी कहाँ बियाह ही न करब। अरे समधिन, सुना पहिले, आजकल के लड़िका न मेहरारुए से राजी रहत, माई बाप के कतौ जोरबै ना। हाँ, ई त बा बहिन, मानब तोहार बात, मानब। और का? 100% मानब। हाँ, हाँ। मेहरारू पाई गए ने, त माई बाप के पुछबै न करी। हाँ, मेहरारुए बिना सब बौरान बा। बौरान बा। एक नाई चार चार ठे तौने पे मिल जाए तब नगद बा। अच्छा ए बिटिया, दा तू, हम लेहे रही जाई धइया ई। हाँ, अम्मा, धइया आवा। और उनका दइ दे साबुन उबुन, हाथ धोइ ले। हाँ, देखी तनी। हाँ, देखी। मुँह वहाँ धोइ ले ये बेटउआ। हाँ, हाँ, ठीक बा। और के जाने वो दिहेम होई साबुन उबुन कुल। देहेन होई, बताई दे, देख ले तनी। हाँ, जा। हाँ, ठीक बा। जा समधिन बताई दे। हे अम्मा, हाँ? कहा था इनकर बिट्टी बड़ी फॉरवर्ड बाटा। फॉरवर्ड के साथ साथ पैसो मिलत बा। और का ना? कहे तो हइन दहेज देवे मजे के न। तब का? हाँ, हाँ। उहे बिटियवा कान्हे से महतरिया त छटकत रही। हाँ, अब का करबू, नाहीं रहे, लेकिन कहूँ जुगाड़ उगाड़ कर देबे करी है। अब लड़की त नगद बाटे, देखते हऊ। तब का, लड़की त बहुत सुंदर बा। हाँ, काटे लायक लड़की नाहीं ना। नाहीं, काटे लायक नाहीं बा, शादी कइ ले, और उनसे दहेज, जब लड़की कही ना, दहेज लेके तब छोड़ा जाए। हाँ, तब का? शादी करब त लेब उनसे। और का, क्यों फ्री में कइले का? तब का? कहो यार, जब तोहरे बाथरूम नाहीं लगा रहा, तब काहे के बहाना मार के तू आया है? अरे, उ त बहाना करे, तोहसे मिले के रहा कोना में ही बिदा। वही बदे तोहरे पिछवा हम आउ चली आए हाँ, जैसे तू आऊ ने, हम सोच ले, अब शादी वादी कुल ही से करब। सही एकदम में? दिल लुटाई दे, हाँ, जैसे ही तू आऊ। हमहू यार तोहई शादी करब करेजा। हमहू रानी। अगर तू शादी न करबा त हम मर जाबै। कैसे मर जाबू? हमहू मर जाब ना, शादी होए तुही से होए, नहीं त ना होए। सही में? हाँ। कुल आजे कई लेबा का? कसमसात कई लेई तनी। का कसमसाता? अब्बे तोहार कसमसाई लाग। अब रहा नाई जात, ऐसे लागत तू हमरा ही हऊ। तोहार त हबई करी हम, पर तोहरे अम्मा के बतिये नाई सुनत है। का बतिया? का कहत हइन, दहेज लेब, फॉर्च्यूनर लेब, 10 लाख रुपया लेबै। इतनी हमार औकात ना, हटावत पहिले अपन हाथ ते। बस, यार, यही प्यार करत हूँ। तोहार मम्मी मनबई न करिहे त कैसे तोसे बियाह करे? हम हई ने, हम मानब ना, कहे तू नहीं अंगुरिया काट के ऐसे सेनुर पहनाई दी। सही में? और का? अरे यार, दहेज राजा, फहेज की बात है। तोहरे नियत केउ ना आई। दा तब एक चुम्मा। अब्बई, अब्बई ना देबई। तो सदियत समझा होई। पहिले अपने माई के सामने जाके कह दिया, हम वही लड़की से बियाह करबई। हाँ, कह देबई। ने? हाँ। तब हम कह देब ना, अगर करबू बियाह तो यहीं फांसी लगा के मर जाब, जान जौन नहीं देब। एक चुम्मा ना, दुई चुम्मा तोहे देबई। चला, अब्बई कह दी ना। तू तीन जाए करा कहा? अब्बई कूद जाए अम्मा गोदी में। अम्मा गोदी में के था भी तो कूदबा, हम ना है का? तब अब चला। अपने अम्मा से ज्यादा मतलब जिन रखा करे। अब तोहार हम खुदई है का, अम्मा के लगे जाबे? हाँ, ठीक बा। तब चली? हाँ, चला। कहाँ? अरे, अम्मा के लगे। हाँ, हाँ, बतिया कैली ने? हाँ, चला कैले। अगर यार, चले के होई, जौने चल तू कहन को। छोड़ा पहिले, अब ई कुल जिन छुआ करे, समझा कि नहीं? लिया के आई कोपचे में बैठाई दिए हैं, एक त खंजाटी मंजाटी में के ई देखे। हगा तू का आई के कुल गन्ना, चल। चला यार, चली जल्दी से, तब ना तनी लेट। दाई देख। पगले है, अगर कहे ना बे, कुछ ना देबई। अच्छा, मम्मी से बतिया ली तब। हाँ, चला। चला। एक तो खंजाटी में लिया के बैठा है। तो आवा कोरवा में ले लेत हई ने। कैसे लेबे? जैसे ले जात है। नहीं, राय दे, हम ऐसे उतरत हई। चला। छुआ जिन। अरे माई रे। तू ही ढकेलू है। लग का? गड़ियन चौकाई कटवा। चला आई हो जाए। झाड़ी वाड़ी में बैठा भाई। का भा लग गया? तहूँ रगड़ तनी पता चले, पता चला, चौकान कि नाहीं? नदी गाड़ू है, तू हमसे प्यार करत है? हाँ, बहुत करी। चल, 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 अम्मा के लगे चल। चल जल्दी। चल। अरे बिटिया, वही का करे चली गया इतना दूर? चली आवा, बाथरूम तेहर रहा, वही क्या चला जात गया? लागत उनका बहरे घूमे के मन रहा। अरे का भा मम्मी, चली गए थे? का भा कमाई का करे चली गए? समझ ले एकदम फिक्स होई गवा बाटे। मतलब? मतलब का? मुर्गा हलाल अब करे के बारी आई गई, अब तू खाली बियाह करा तुरंतई। नाही बिटिया, दहेज वहेज इतना लेही, इतने जल्दी कैसे बियाह हो जाए? कुछ न लेउ कहे समय, कुछ न चाहे, खाली हमें तू चाहबू रानी। अरे बिटिया, मैं तोरे पर पूरा भरोसा बाटे। तब का? हऊ तो हमारा ही बिटिया। हाँ, नजरिए से घायल कई दे होबू। तब का? चला, करियवा मान गए इतने आसानी से तो बढ़िया ही बाटे। भले करिया रहा, का वो नौकरी करत रहा। हाँ बिटिया, बियाह कइलू न, 1 लाख रुपये महीना है, 20,000 है अपने मम्मी के लगे सरकार। अरे मम्मी, उही के नाते तो हम कहे तोहई से बियाह करब राजा, तनी हमहू मक्सा लगाए दे। हाँ, मक्सा नाई, मस्का होत है। हाँ, उघई। हाँ, उघई। एक काम करा, चला सबके सामने कहवाई दे एक दइया, जोने उनकर माई भौजाई जान जाए। कहे है उनसे हम, उनके चला अपने माई से कहने हम तोहसे बियाह शादी न कर, कहन चला भाई, लइके गिरते पड़ते लइके चला आएन। अरे बिट्टी, काव लग गए कुल? अरे मम्मी, का बताई, उही दिवालिया पर से ना घसड़ाई गए दुनो जने। फाट गए सलवरिये तोर। जाए दे, का भा फाट गए, ओसे सलवार 10 ठी लइ लेबे, उ करियो मिल जाए। का करत रहू जौन सलवार फाट गए? कुछ नाहीं करत रहे, खाली बैठी रहे, दुनो जने बैठ के बतियात जात रहे। अच्छा, चला ठीक बा, चला, चला, चलिए उनकरे लगा। हाँ, चला। आवा। का माई, कुछ भई कि ना? हाँ भैया, दहेज ओहेज कुल देही। ए बहिन। का? आई जात गन, लड़किया से पूछ ल, बियाह हमार बिटिया कहत आटे न करबई। हाँ। हाँ, कहत हमार बिटिया के इतना दहेज दई न पउबई हम सबे। मम्मी जाए नहीं आई दे, त बहिन जा आई दे तब। का बा? कहो बेटवा, तब न करी? नाही, बियहवा ही से करब हम। हैं? नाही त ना करब। करबे? हाँ। अच्छा, तब कब आइनी? त हम दहेज इतना न दे पउबई। दहेज न दे पउबू? हाँ। तब हो भैया, दहेज त न दे पाई। जाए देना, दहेज का करबू लेके? हम खुदे इतना कमात हई। दहेज न लेबा? नाही। ओइसे शादी करबा? जवन उनकरे होई देही हमें। चुप रहबे नदी गाड़ू, घर पगलान रहे दहेज बिदा। कहते हाँ भौजी झट से तैयार हो, जब कहते कि न लेबे त कैसे न लेबे तू दहेज? नाही, हम बियाह होइस करब, नहीं मर जाब हम। करियवा रे, एकदम करियाई बुद्धि बाटे का? नाही, हम ना ओहिस बियाह करब। देखा तो अम्मा पगलाई के भाई। पगलाई गए है। वैसे कहत रहे हम इतना ना, इतना लेबै, तो लागत तू अब हमें कुछ नहीं सुने के बा, हम बियाह करब। देखा बहिन, आजकल के बिटिये बेटवा लवंडा लफाड़ी हन, उनकरे मन का ना करबू, ऊंच नीच होई जाए। अब समझ ला, हमें तो कौनो दिक्कत ना, हमार बिटिया इतनी निक बा, आज ना काल केहू न केहू तो मिलिन जाए। अब ना इतनी औकात बा त का करी, 1 करोड़ रुपये नाइन बजट हमार। कैसे मिल जाए, हम देब 1 करोड़ ना, हमसे लइ ला, जबे नहीं दहेज चाहे तो। ओई दिन साड़ी बिदा मांगे 10,000 तोहरे ना निकला, आज तू 1 करोड़ देत है मेहरी बिदा। तब का? दई देब। कबो भौजी केतना ना पूछे है या? नाहीं, हमें बियाह तब बतावा बहिन, का करइ क बा? हम एक दिने 10,000 मांगत रहे, तो हमें काहे के नाई दिहे? आय? अब मेहरी के नाते अब तू दहेज लेबे न करबे? 1 करोड़ अम्मा कहत हन, हम दई देबे, पूरा खर्चा दे तब का, 1 करोड़ दे दे। और 10,000 हम मांगत रहे, नाई देहेन दहेज के नाते। तब ये वो बियाहवा होए कि नाई? का करबू, ये करीबा कुकुर बाटे। तब का? देखता तोहर माई कैसे बोला, तो दहेज इधर रहा है, हम तोसे बियाह शादी ना हमसे करब दुनो जने भाग जाब तब। ना, हम बियाह करब, हम नहीं करब बियाह। अरे, हम नहीं बियाह करब। अरे उठा तू, उठा। अच्छा, उठा भैया, उठा। उठा। बैठा, उठ के। उठा। बहिन मान जाए, अब का करब? ठीक बा। अब बेटवा देखा था, उ लोटत पोटत आ, कतौ जाई, अब वहाँ रोटे फोटे पे गाड़ी मोटर दबाई जाए, तो बेटा वो से जाई। नाही, नाही, रिश्ता पक्का समझे। हाँ, पक्का है बहिन। चला, अगली साल बियाह कइ देबै। का लई होए? अगली साल का होए? अरे भैया, साइत आवइ दे, साइत तो ऐसे करब कि काले काल कैसे कइ देबै? अभी ठाला बा, अभी जनत है बियाह हुआ नाहीं होता, लगन आवइ दे, तू तो एतना मेहरी भी ठंडी में करे, नवंबर दिसंबर में नवरात्र बाद। ए समधिन, समधिन हो, देखे आजकल के जौन जमाना जरता, जानू, बिटियो भाग जाई तोहर कतौ, और ओकरे बाद बेटउओ उ हमार भाग जाई, उ कहि जाई, तो का करब? नाही ना कोर्ट मैरिज से कइ दे। हाँ, कोर्ट मैरिज कइ लेत हई, बियाह होए बाद में। मंदिरे में। चला, ठीक बा। हाँ, मंदिरे में कइ दे। हाँ। ठीक बा। तब। बहिन, तोहार बेइज्जती ना होए, तनी बड़वार हो तू सभी। अब का करी बहिन? हम सब रिसेप्शन अच्छा ए बहिन, बेटवा बिटिया से हारत मनई। अरे, गड़िया हमइन खरीद देब, कह देबे नहीं दहेज में दिहिन ना। चला, नाम हो जाए, ठीक बाटे। इज्जत ढका रहे। हाँ, चला, ठीक बाटे तब। हे अम्मा। देखो, पागल कइ दिहे है। हे अम्मा, का? ई करीबा के तो नदिया गाड़े के यहाँ पे लइके आइन का ना रहा, कुल कमवा बिगाड़ का कहत हो? दहेज ओहेज खूब मिलत रहा, गाड़ी मिलत रहा, और कुल बुलेट उलेट कुल मिलत रहा, अब कुल वो होई गए। नाश कर दिए। नाश कर एक तो साइकिलियो नाहीं मिलत। हे बहिन, ये समझा हमार दामाद नाहीं, बेटवा हन, बेटवा। हाँ, समझी। हाँ, कितना निक। मने बिटिया देख बेटवा पावा। नदिया गाड़ा एकदम पगलाई गए बाटे। कार बिटिवा का करते ही कुल चुम्मा चाटी कइ लेबे? एक काम करो ना बिट्टी, आके इनका गोदिया में तू बैठ जा लप्प से। ठीक बाटे भौजी। यही विधा था माने का है। अच्छा लागत है ये? हाँ, एको चाल सहूर बाय ना, बड़ी नगद के लागत हौ। ये सीखे हौ, चार जने बैठन ऊपर, झट से कोरम चढ़ के बैठ गऊ तू। कुछ भी कहा। ये हवा हमसे ही हो। हाँ। हे बिटिया, नकी कटहु भी खा ले, भतार गाड़ी निकल। निकल, बैठा वहीं पे चुपचाप। तो आई तो कहू। गई है वो एकदम। बियाह नाई भवा, पहिले से कोरम जाके सोवत हूँ, माई, ई महतारी बैठी, इही हम बैठी है, इही तू बैठी हऊ, कोरम बैठे हुअल करे हने से। जाए दे ना, सूते दे, बैठे दे। चल। हो नाई तो कहीं जा कोरम बैठी जा, तब ओ कहीं जा, लाइक सोई जा, जा। तो का वो सोइन जा भाई? बियाह हुआ तो होई ने। कहाँ होई गया? समझ रहा, होई गया। हो भाई करे ना मम्मी। ऐसे कैसे समझ ली होई गया? रुका, हाथ काट के तब पहनाई दी से। अरे नाही बेटवा, तो हूँ गजब बाया। ना, हाथ जिन काटे, बहुत पिराए हमें। भग, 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 भगते घरे में। इनका बहुत पिराए, भतार की गाड़ी नहीं ताई, नहीं न गई, नहीं फलाने बहु कहीं नहीं, वही हाल बा। चला हे बहिन, अब तू रास्ता नापा, हमहू चली। इनकर से के काल आऊ कचहरी, वही बियाह कई देबे। हाँ, वही कचहरी आऊ, सब दिन कई दिहू। आजकल के जौन जमाना जरत बाटे, और भाग पराई जात जाई, ही मर कट जात जाई, कहाँ पावत जा? नाही, नाही, कई देबै। वही पाऊ ना तू बिटी हो। हमहू कतन कतौ करहिन के भाई, आखिर जब प्यार मोहब्बत होई गयो, बस कई देबै। हाँ, समझी। इहे तो हमहू चाहत रहे। चला दमाद चलत ही। हाँ, चला। बेटी वाला जात है। अबे नाई, कल बियाह हो जात, विदाई लागे कई देबै। चला, ठीक बा। हाँ, चला। फाइनल बा। चला अम्मा। हाँ, चला। कल मिलब मंदिरे में। हाँ, मंदिरे में। लियाई के आऊ। चला। बिटिया अपन। पैसो पठाई दियो माई। गाड़िया ले भी।